नाही नाही, जीतिहैं तो हइये, ऐसा थोड़ो है कि जीतिहैं ना। हमार पूरी जीव जान से कोशिश यह है उनका जिताई हम अबकी। चला ठीक है, पठाए है ना? हाँ तो ठीक है, आवे बतलाई उनसे फिर आज हम। भयवा नमस्ते। नमस्ते नमस्ते, आवा बैठा। आ का बे, तैं निहुरा काहे अहा, नेउरवन की नाय? अरे उ काका का है ना कि कल्हिया यार निहुर निहुर पहुड़ पहुड़ सबके गोड़वा धरत रहिन, यही कारण तनी शरीरिया यार टेढ़ होइ गया यार, कमरिया उमरिया पिठिया उठिया बहुत पिरात यह है भाई, का बताई, बहुत यार शरीरिया कष्ट झेले के पड़ता है प्रधानी चक्कर में, लेकिन का करी भाई, हम कहेन अब तोहार सवाल है, नहीं तो कहबे कि जौन है गोड़ो हाथ नहीं धरत है केहू के, और बना है नेता बड़कवा। यही बरे यार अब तनिक कष्ट झेलाइन के परे हमका, का करी भाई। चला ठीक है, ठीक है सारे, कौनो बात नहीं ना, बैठा आवा, तनिक तुसे बातचीत करी, कुछ समझाई तोका। साले सब गुड़ गोबर करत हा तू जाए जाए गाँव में। काल तोसे कहे रहिन कि जितना बुढ़वा बुजुर्ग मिले और जौन भी गाँव के मनई मिले, उनके सबके गोड़ धरा। तो तू सारे जाए जाए मेहरुअन के गोड़ धरत रहा और नहीं सबसे मिट्ठू मिट्ठू बतलात रहा। बाकी जौन बुढ़िया बुढ़वा मिलत रहे हैं, उनसे काका पाए लागी, दादी पाए लागी, उनके गोड़े काहे नहीं गिरत है बे? साले तोरे कुछ समझ उमझ में नहीं आवत है। और कहे रहिन कि ओकरे चला जाए निरहुआ किया, ओकरे किया जाए तनी के ओकरे बेटवा कुछ हाल चाल पूछ ले, सुनिन है कि एक्सीडेंट होइ गया रहा ओके। तै सारे कोनो हाल खबर नहीं लेत हा, बस तू जौन मेहरारू नीक दिखात यहाँ गाँव में, ओनही के सारे तू ज्यादा जौन है नीक नीक बतलात हा। ओनही कहत हा कॉलोनी देवा देब, ओनही कहत हा पेंशन बंधवा देब, ओनही का, अरे तू सारे लइ जाबे हमहू का और अपना जाता यहाँ गोड़ कइ के। अरे का बात करे यार काका, अरे यार देखत हा गोड़ धरत धरत हमार कमर दर्द करे लाग, सोझ नहीं हो पावत है अपने शरीर से। आ तू कहत हा यार कि हम मेहररुअन के केवल गोड़ धरत ही। अरे यार, ई सब जौन अपने विरोधी पार्टी वाले हैं, उन्हीं सब तुहका बहकावत हैं, उन्हीं सब के मनई आय आय तुहका उल्टा सीधा बतावत हैं, ताकि तू हमका खड़ा ना करा। अरे, ई सब राजनीति या यार, काका यार, तू समझत ना है ना यार, ऐसी कोनो बात नहीं ना यार। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं ना, जौन तोहरे मन में होए तू हमसे कह लिया, गुस्सा ना, हमका लागत है तू गुस्सात हा। हाँ तो बैठबे त पहले, तब त कुछ बातचीत समझे जाए फिर। तू तो नेउरवन नाईं टेढ़ भा खड़ा है, जैसे लागत है डस लेबे हमका। अरे तनिक बैठा तो फिर बातचीत होए। चाय वाय पीबे कि दूधे में हरदी मिलवाए के पिवाई तोका? अरे यार, तुहू बात करा, दूधे में हरदी हमका त नहीं, लेकिन तुहका जरूर पिए का आवश्यकता है। हमका लागत है जैसे कतौ पेला गा है तू। और चला, कौनो बात नहीं ना, पेला गा हुआ कि ना पेला गा हुआ, का भवा ई मोहनम कैसे चोट वोट लागी है मार तोहरे? अरे पहले तू बैठा नहीं, गचर गचर पहले छाँटे लागे, बैठा त बताई फिर। अच्छा अच्छा, ठीक है, बैठत ही यार। अरे एक तो बैठो नहीं जात है यार, का बताई, एकदम शरीरिया कांटा भया है भाई, लेकिन कहत हा त बैठ जात ही। हगी मारे सरऊ। अरे वो का है ना भैया कि तुहिन से मिले आवे रहा भाई, तो जल्दी जल्दी घर से भाग लिहिन यार। हम कहिन कि नाहीं त भैया हमरे कतौ निकर जाए यार, तो फिर बड़ी दिक्कत होइ जाए हमका। तो यही से यार हगे नहीं जा पाइन यार, जल्दी जल्दी यही में चला आए यार। उहे यार तनी गैस बन गई रही पेटवा में भाई। बाकी अब इहो है कि प्रधानी के चार दिन के लहर बहर है, वोट वोट मांग लीन जाए, नहीं भाई फिर वोटो न मिले। बाकी हगब मूतब तो जिंदगी भर लागे रहे, पहले प्रधान बने के तो तैयारी कर लीन जाए। अरे सरऊ, हगे मूते जाते, नहीं जेकरे खिया जाबे वोट मांगे, मान ले ओकरे खिया यही तरह पाद देबे, तो जेके वोट दिए के मन रहे उहो न दे तुहका। यही लिए कहत ही तनी साफ सुथरा बन के जा करा, जेकरे खिया जा करा। हगे मूते जा सरऊ, इस तरह नरक ना फैलावा। नहीं चला, हम तो आपस के मनई अही, हम तो सुन के रह गए और हमका गंधान, कौनो बात नहीं ना, लेकिन जेकरे खिया जाबे तनी के ओके तो इज्जत रखा, कम से कम आपन इज्जत एक नहीं दूसरे की इज्जत एक सोचा सारे। नहीं हमरे साथे जाबे जहाँ बेइज्जती कराए देबे, जेका दिए के रहे वोट उहो न दे। यही लिए कहत ही हगे मुते जा, तनी के मनई बना रहा करा, गोरू ना बना। अरे यार, इतनी चिंता ना करा करा यार हमार। अरे यार, टेंशन काहे लेता है? देखत हा, यही टेने मेन होए के चक्कर में आज हम चश्मा लगाए गया ही, बढ़िया बार भी तेल लगाए के बढ़िया झार के एकदम टेन मेन तो भा ही यार, और का दिक्कत यह है? बस रह गए हगे का, चला वही बाबा के तरौना भाग लिए बे, का करे का है? खबरदार, जब अगर तू बाबा के तराए भाग्या, तो ठीक न खाए। अरे यार, तू कल के होए वाला प्रधान है, तू ही नहीं एतरा करबे, बाकी जौन गौना वाले हैं, ओनहु तुका देख देख उहे सब सीखिहैं। अरे यार, कम से कम गौना की इज्जत तो करा। अरे यार, तू एतरा करबे, चार मनई तुका देखिहैं, कहिहैं प्रधान जब बहरे हगत हैं, तो हमहू चली बहरे हगी। तो यार, एतरा गंदगी ना फैलावा यार, साफ स्वच्छ अपन गाँव वाँव करा और बढ़िया एकदम अच्छा काम करबे तो अच्छा नतीजा मिले। नहीं तो यार, तुहिन का देख देख चार मनई और बहरे हगिहैं, केहू समझाउबे तो समझबो न करे। ये लिए प्रधान बने जात है, कुछ जिम्मेदारी समझा यार। जाए के लैटरिन में हग लिया, यही बढ़ुआ के लैटरिन में जाए के हग लिया चुप्पे। पानी वानी डाल के तनी साफ करके तो बढ़िया से आवा, चला जाए, फिर गाँव वोट मांगा जाए, ठीक है? यही तरह यार लंठई वाला काम ना करा यार, नहीं यही तरह अपन सबके इज्जत डाउन हुई जाए यार, समझा करा बात हमार। अच्छा ठीक है भैया, हम समझ गए, गुस्सा ना मोर भाई, जात ही बढ़ुआ के लैटरिंगे में हग लेब भाई। लेकिन ये बतावा कि तोहरे मोहना में का भा यार, कैसे इतना चोटिल होई गा है तू? कहाँ पेला गया भाई? हमका अबे तक तू बताया नाही भैया, हमरे मनम बहुत खटकत यही बात। अपने दर्शकगण भी जाना चाहत हैं कि का भा, ऐसा काहे बरे बड़ा चोटिल दिखात हा? तो का भैया हरे हो, आपो सब जने जाना चाहत हैं कि हम कैसे घायल भइन? चला ठीक है भैया हरे हो, अगला वीडियो जौन आए ना, ओमा आप सब जने के हम बता देब कि कैसे घायल भए हम। यही लिए कहत ही चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए, और वीडियो ना अगर अच्छा लगा है तो लाइक कर दिया जाए। यार ये वीडियो ना बहुत लंबा होता है, नहीं तो हम बता दी। चला ठीक है, चलते ही जय राम जी की, मुसलमान भैया हरन का सलाम। तू जाए के लैटरिन में हग लिया, नाहीं त बढ़ुआ डंडा ऐसन मारब कि होई जाए कमर सोज तो है। यही लिए कहत ही जाए के बढ़ुआ के लैटरिन में हग लिया चुप्पे, और बाहर गंदगी फैलावे चक्कर में ना पड़ा करा। बन जा मनई, समझा कि नहीं?